मोर काकी। रविवा कहाँ गा? रविवा के बात ना करो मोर चुलबुली काकी, हम्मै चूतिया बनाइ के हियाँ खड़ा कइ दिहिस और चेतन का चूतिया बनाइस, कहिस कपड़वा दे दो तोहार प्रेस कराइ लेई और लइके गा कपड़वा के इन्हें कहाँ हेराइ गवा और ये नंगे ठाड़ है। हमें कटवा जाए के रहा। जा। रमचलवा, हाँ? देख हम टीवीया में आइत है। आवा ना है, झिमलात है। झिमलात है? हाँ। फट से जा खड़ा हो। आय रे रविवा। हाँ काकी। अरे भाई, अक्कई मिला डाहे रहे, अब तुहूँ डाहे कत्तिर जौन है पैदा होइ गया। अरे काकी, उ टीवीया में आवत रहा तो सोचन ला हमहू देखी टीवीया में आई। अरे तो तू सभे बिल्कुल भकुए हो, यही मेरे टीवी में आई हो, जब लइ लइ चली हो घर घर। हाँ? अरे काकी। लेके चल घरे, लेके चल। का बताई, हर गन्ना में है, गोहूँ खेते में है, अरहरी धान में लेके जइहैं, लिपस्टिक पियाड़े चढ़ जइहैं, तब ये टीवी में है कुल।